हले भैया, अपन यहाँ पियो। गिलासा नाहीं रहा बहिनी? अरे गिलासवा रहा, पनिया फ्रिज में रखा रहा, तो सोचन लाओ निकाल ले चली। तोहरे अंदर बड़ी आलस है, गिलासा साफ ना रहा हुआ, एकरे पाए तू बाटली में यहाँ लाई के दे दियो पानी, है ना? अरे नाही भैया, गिलासवा साफ है, माजे वाजे हैं। हुए वाला कायदा हियो सीखे हियो। और सब अम्मा ठीक हैं भैया? सब ठीक ठाक है। अच्छा, हमार भैया हुए बड़कने। ई नवा नवा भैया रोज बनत है का? अरे चाचा का लड़का हुए। तोरे हुए का बहिनी? हाँ। नमस्कार। नमस्कार। और ठीक है? बढ़िया। तो कहाँ रहे भैया? कहाँ रहे हो? कैसे देख? मूड़न ठाने हन बाबू लड़का के, तो वह ना आइस दिए। अच्छा। हाँ। तो का भा, कार्डो तो ना देखात है? कार्ड? जब खुद आए तो कार्ड का करबो? वाह। बक। मूड़न ठाने हन बाबू। मूड़न ठाने हो? हाँ। तो का भा, कार्ड वार्ड देखाते ना है? घर में कार्ड के जरूरत ही ना है, रहा दुई कार्ड तो खत्म हो गए, तो बहिन हुआ है वैसे बताए दिए, मान ले कि कार्ड खरीदे माखी हो बहिनी? अरे नाही भैया। ना, जैसे माखी हो तो छपवाए के तब भेजवाई, कौन दिक्कत है? अरे नाही। कह दिया तो वही बात, घर मा के कार्ड हेरत है, वैसे चली आवे। वो कहीं कौनो बात रहा हो, तब चले हो भैया। तो का कहाँ रहत रहे? करे हो? हैं? कहाँ रहत रहे? हम तो दुबई रहत रहे, तू नाई देखे, हम तब हिस नाई पहचान पायो। हाँ, वह बतिये है, हम केहू नाई देखी थे, एक बैग हम सबका देखी थे। अब यह मुड़नवा नकचान है, तब आयन है। अच्छा, ऐसे हमरे गाँव वाले हैं भैया ना, वो से नाई देखी थे, जब आई थे घर तब देखी थे। अब गाँव के मसला तू ही जानो, अब का हम का जान सकित है, है ना? हाँ, हाँ, सही कहा था। तो और कुल काम धंधा होई के खेती बाड़ी के? होई के कुल काम। कौनो दिक्कत है ना, है ना मौके पे यहाँ? तब साथ में भेज दियो, लिहा जाई। नाही, अभी ना ले जाके, कुल जगह तो ऐसे कुल परा है, जब बप्पा इहे पूछ ले तब ले जा। अच्छा, बप्पा तोरे मालिक है, हाँ? हाँ। अरे, अब उनका मालिक हम हन, लेकिन घरा दुआरा तो बप्पा मालिक है। हाँ, हाँ, समझ गए। जैसे घरा दुआरा के मालिक है, तो काहे मतलब जब काम धंधा ना भो रही, तो तुका बोलिए अगर भेज देबो तो। हाँ, तब और का। ठीक है, कौनो दिक्कत ना है, तो कब मिली है? आवत हो यहाँ, आराम करो बाहर बैठ के। हाँ, ठीक है, खटिया बैठी तो बहिनी है। हाँ। हाँ, ठीक है, बैठो। सही भैया हो कि और क्यों? ना विश्वास हो तो अम्मा के लगा फोन लगा के पूछ लियो, हमेशा शक्का आवा करत है। अम्मा थक गई।